जंगू ओझा। जिंदाबाद। जंगू ओझा। जिंदाबाद। चाची, चाचा, ये चाचा को गचा गच दू। नहीं, ऐसा ना, बहुत खराब हो जाए। वोट मांगत है। ना, ऐसे ना मांगा, खराब हो जाए हो। अरे सारेन, इन्हन तो चुनाव निशान पाई गेन। चलत ही अपने गुरुओ के बतावे, गुरुओ हमारे फार्म भरे रहा। अरे भैया, चुना निशान मिल गई। कौन चुना बे? अरे वह सभासदी वाला। जंगू ओझा पाए गेन। के? जंगू ओझा। चल, अब अपनो सबे लेके चल। चला। जिंदाबाद, जिंदाबाद। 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 का भैया, चुने निसनवा आइए? कौन चुनम यार? अरे। अरे, चुना नहीं। हाँ। रुका रहा, हम बात करते हैं। भैया, चुनाव निशान हमारा इधर। ला, खट गया अपन। चलो भाई। खटिया जिंदाबाद, खटिया जिंदाबाद। जगन्नाथ भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। अरे भौजी। का बाटे? अबकी केका देबू? केका देई? हमरे घर दुआर है, ये ना आया है। हट सारे, हमका बात करे दे। बस अरे। चाची, हाँ। भौजी माई, अबकी वोट हमका देहू, ठीक है? समझ ला, तहा घर एकदम तोड़वा उड़वा के पूरा मैदान करा देब चाची, ऐसे छान छवा देब कि हमन पानी चुए। बस सारे। पाक माटी दी हम लोग। आयो रे माँ। ये क्यों है, क्या कर रहे हो? का घर रखना है? अरे, वोटवा मांगत है। एक मांगा जाता। चाची हो जानू। का जानी? कायदे से देबू ना चार चक्को अबकी। केका, केका वोट देई हम? अबकी जंगू भैया के दे दे, तोका जाना घर दुआर तोड़वा के बर्बाद कर देंगे, रोड पे ला देंगे, छान छवा देंगे जौन चुगे। अरे तो हमका ये सब न चाही सभासदी, समझे कि नहीं? माटी दिया उन्हों घर बर्बाद कर। जंगू ओझा, जंगू ओझा, अबकी भैया जंगू ओझा के दे जाया कस के। जगन्नाथ सिंह जिंदाबाद। जगन्नाथ सिंह जिंदाबाद। जंगू ओझा। जगन्नाथ सिंह। जंगू ओझा। जगन्नाथ सिंह जिंदाबाद। जिंदाबाद। का हो, जीते, जीते न देबे का? नाही भैया, खड़ा है तू, हमहू खड़ा ही। केकरे कितना दम है, देख लीजिए। चला देख ले। हाँ, देख ले। अरे नन्ना जीतब तो बताऊ ना देब तोका। ठीक है यार, ना तो ने हथियार छोड़ा, चलाना नहीं भूला। तो हमहू कीचड़ में पत्थर मारे का आदत ना है, जान ले। ऐसा कोई जिला नहीं जो जंगू ओझा सिला नहीं। ए, जहाँ से तू फोन लगउबे, हुआँ से आपन जगन्नाथ सिंह के पावर है। अगर हुआँ से करेंट कट जाए, तो जगन्नाथ सिंह तहा सबके अर्थी उठाए दी। जंगू ओझा पूरा पावर हाउस फूंक देंगे, इतना चला इनका। पावर हाउस नहीं, घंटा। जगन्नाथ सिंह जिंदाबाद, जगन्नाथ सिंह जिंदाबाद, जगन्नाथ सिंह। हाँ यार, आज तो गिनती जो है। आज चली जा, चल, चल। आप आपन आदमी में कहाँ गए? आदमी मन कला ले चला चपड़ा उनका। चला सारे खा पी ले। यार, आवा, आवा, आवा। बहुत मारे हैं भैया। के बे? जंगू ओझवा, अरे। ए भैया, के वहाँ है? बाहरे आवा। बाहरे आवा हो। अरे, वोट गिनती होती। के आगे चलता है हो? देखी तो। पता नहीं कौन वोट गिनती होती है ये। हाँ भैया। के आगे चलता है? जंगू ओझा 1000 वोट आगे चलता है। अरे जितबे ना, टेंशन ना ले, पीछे रहना जगह बाजी। गोबर एक पाव गाय पेशाब किया, जीत जाओ। जैसे जनाता छक्का हो गया, नाचता। अरे यार, रउआ और केहू आगे है? बताए जाए यार, हम सब टेंशन में यही। 90 करोड़ रुपये भोंक दे है ये माँ। समझ ला रुपये। हाँ, के जीता? अरे जगन्नाथ तो यार 2000 से आगे चलता है। वाह मेरे जगन्नाथ जी, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ऐसे आया, बतावत रहा। 2000 से आगे और निकल गए ना यार। के? अरे वो है जगन्नाथ सिंह। वाह मेरे शेर, वाह, जगन्नाथ सिंह जिंदाबाद, जगन्नाथ सिंह जिंदाबाद। अच्छा है, बतावत रहा। अरे भाई, ये जानत है? हाँ। जंगू ओझा 3000 निकल गए। हाँ भैया, इतना कुदरा मेघा हो गया तुझे यार। आज जैसे बताया जाए यार, तू तो 1 घंटा लगावा था। अरे भैया, उबे यार, बता दे यार, इतना देर से खड़ा ही। कहो महाराज, रानी, बतावा, के जीता अबकी? देखी तो। बे, तोका बार बार देखेन जात है। अरे भैया हो, कमाल होइ गया। का? धोती फाट के रुमाल होइ गया। अच्छा। हाँ, 10,000 वोट से जंगू बाबा जीत गए। जंगू भैया, भैया। देख लेता है। सरकार हमारे यहाँ समर्थन से जीता ही। मैं शपथ लेता हूँ। मैं शपथ लेता हूँ। गरीब आदमी को। गरीब आदमी को। रोड पे ला दूंगा। रोड पे ला दूंगा। जिसका घर है। जिसका घर है। उसको सड़क पे ला दूंगा। उसको सड़क पे ला दूंगा। जिसके पास खाना है उसके पास खाने नहीं दूंगा। जिसके पास खाने का उसके पास खाना नहीं दूंगा। जो खुशी से जी रहा है उसको दुख से जियाएंगे। जो खुशी जी रहा है उसको दुख से जियाएंगे। जिसके नाली घर के बाहर गया उसके नाली घर में कर देंगे। जिसके नाली घर के बाहर गया उसके नाली घर में कर देंगे। सब परिवार व्यवहार सब नाश कर देंगे। सब परिवार व्यवहार सब नाश कर देंगे। पब्लिक की आत्मा शांति के लिए 2 मिनट मौन बरत कीजिए। पब्लिक की जितनी खुशी हो सब नाश हो। नेताजी। हाँ, बोलिए। लड्डू मंगाइए। अरे, बिल्कुल चलिए। और एक काम और हमारा कीजिए। क्या? यार, एक आदमी खत पढ़ना है और हमको एक बार चोरी करना है। हमको कुछ होना नहीं चाहिए। अरे, इसीलिए तो हम नेता बने हुए हैं। जंगू भैया जिंदाबाद। जिंदाबाद। चलो, चलो।